अरे काका, पालागी। अरे भैया, खुश रहा, खुश रहा। आइ गया बम्बई से? हाँ काका, आइ गए। चालू में आया कि रिजर्वेशन में आया? अरे काका, हम एसी में आए फुल। अच्छा। चला, चला, पानी उनी पिए। हाँ, हाँ। बाप मरा अन्हियारे में, बेटवा के नाव पावर हाउस, एसी में आवत है। अरे बाबू, पालागी। कौन है रे? अरे भाई, 10 दिन गए ना आए तो का? कस फेर लौट चला आए? ई तो हमार सजनवा आइ गए। अरे बाबू, बम्बई में काम धंधा नाहीं मिले त का करी? एक हफ्ता बदे का चला गए रहन, जैसे लागत रहा हमार दुनिया चली गए बाटे। यार मेहरारू फोन लगाए टुन्न थे, वहाँ से सारे उठाए लेहीं झोला झंडी चल देहीं। बस सारे ची। गोलुआ के मम्मी, हले पकड़ बैग। अरे गोलू के पापा, तू नाई रहा ने, हमार दिल मन तनको लागत नाई रहा। अरे हमहू जानत रहे पगली ही बिना तो भाग के चला आए। चला ठीक बा, भले टाइम से आइ गया, दीपावली 3-4 दिन बाटे, चला ना कुछ तो कम से कम घरे के साफ सफाई कइ नवा। रुको जरा, सबर करो। हला ला पकड़ा, आ जा लिपना पोतना करा। ये भगवान, क्या जुल्म है। अभी मजा आएगा ना भिड़ू। करे ई का करत है तैं? देवाल पोतत है बाबू। करे जितना देवाल नाई पोते, ओसी ज्यादा ते अपने शर्ट में दाग लगाए लिहे। कैसे छूटे रे ई? चिंता मत करा बाऊ, ई सफेद बाने। सफेद? हाँ, सफेद। ई जितना भी दाग है ना, चुटकी में साफ कर देई। अच्छा। हला बाबू, डब्बा ले जा, होइ गया। ठीक है। दे दे, धोए भी ना। अरे, हे गोलुआ मम्मी। का भा? ई कैसन कलर कलर एमन देखात रे? ई जौन कलर एमन देखात दानादार ने, ई जिद्दी से जिद्दी दाग के गायब करला और कपड़ा के चमकीला बनावाला। वाह दीदी, वाह दीदी। हाँ। अच्छा देख, झाग करत है कि नाई? अरे गोलुआ मम्मी, कितना झाग देत रे। हाँ गोलू पापा। कपड़ा डाल। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे वाह, एकदम क्लीन। क्या बात है सर। हाँ, ले जो घामे डाल। अरे देख, कितना महकाता। अच्छा। हाँ तो गोलू के पापा, सफेद डिटर्जेंट पाउडर में इहे खासियत बा कि कपड़ा सूखे के बाद 3 दिना तक खुशबू रहत है। समझ गया। हाँ। हाँ। तो दिल से बोलो। यह है सफेद।